सबसे पहले वीडियो को लाइक करें, नीचे लिखे लाल सब्सक्राइब को दबाएं और उसके बाद फिर घंटी बजाएं। पता चली तुहैं? पता कौन चीज? अरे, अंकित के मोबाइल में रिचार्ज पड़ गया। हम नहीं मान सके। भवा भैया। अरे यार, वही परसों मिलाए रहे, बताता रहा कि इनकमिंग नहीं है, बताओ तुम। आज 15 से हमहू यही सोचत रहन। एक तो अंकित के एक ठे आदत भी है कि सबेर भवा नहीं कि जीएम। हाँ, वो तो। रात में सोए लागे जीएन। हाँ। अच्छा, तो कुछ दिन तो हम कंफ्यूज रहन कि एके मतलब का हुआ है। जीएन और जीएम के। हाँ, लेकिन बाद में हमें पता चली कि गुड मॉर्निंग और गुड नाइट। जीएम के मतलब गुड मॉर्निंग हुआ था। हाँ, वही हुआ था, शॉर्टकट कहा तो का। हम जानी गरम मसाला। आज सवेरे आएगा। आ जावा। आज आएगा गुड मॉर्निंग। अच्छा, न्यूज व्यूज पे ना देखा टीवी पे हो? उनके रिचार्ज हुआ का? हाँ। 149 कराए हुए हैं और का, वहाँ बहुत नीक आदमी थोड़ो है। अंकिते तो ना हुए। हाँ हो, हमहू लागत बा। सरकार इतनी लेटरिन बनवाए बा, लेकिन इनके जब तक खेते में हगिहैं ना, तब तक इनके सुकून नहीं रहता। ये डब्बा लेके जाता है वो। और खुले में एकदम। दो ही चटकना मारे खोए। घर घर लेटरिन बटी है थोक। घर घर लेटरिन बटी है और सामुदायिक शौचालय अलग से बना है। लेकिन यार गलत है यार, लेटरिन अरे यार, ये थोड़ा खुले में यार। जाता है यार, वहाँ जवान जाहिल भाई। पढ़ा लिखा। यार, तेरे इतना समझ में नहीं होते यार। हट, अरे यार, सुनो। ये, मतलब, इतना लेटरिन बनवाया बा सरकार, तुम्हें यही सामान में करे मिला बाटे। जवान जाहिल भाव। इनके समझ में दो हाथ मार के बस सही हो जाए हैं। घर घर मोदी जी लेटरिन बांटिन है, तुम्हें नहीं मिली एक आध किलो का? इनका समझ में नहीं आता इनका, समझ में नहीं आता। हैं? गंदा हिला। हम लेटरिन नहीं जाते रहे। बप्पा पानी मंगाए रहे हमारे। हम जाते रहे, बप्पा पानी मंगाए रहे। धान काटा जात बाटे, समझो? मार उ करे ले, पहले पूछ लिया करो। अब हम जाए, बप्पा को तो ना, बस दोनों जन मारा जब, बस जोन हम देर कराओ। अब बताए का, बस। यार तू का है? तो ये नहीं जाने हैं यार कि पानी लेके जाता था बाबू का, वही। तू पेटवा ऐंठत रहो ना, हम झाड़े लगबे, तू ये सब सामाने ये ना ऐंठत रहा, ऐसे ऐसे खजुआवत रहा हो बे। सब यही जाने भैया। चलो कोनो बात नहीं, संझक मिले, जाओ पानी दे के आओ अपने बाबू को। बताओ ना है। घर का बात है। बताओ ना, लेकिन हाँ, जाओ। पूछ लिया करो कम से कम। सुभाष भैया, यहू पानी अगर लेके जात बा, इन्हें जानो हगा जात बा। नहीं, सही पानी है। पे ले जात बा। हाँ, सही है। अगर तू खेत में काम करत हो, ये बात तू नोट कर लियो। नहीं। आज के बाद। जब तू कहे ना, देखो अंकित तिवारी का घर घर लेटरिन बनी बा, फिर भी ये पानी लेके जाता है लेटरिन। हाँ, हाँ। तो वही हम शंका किया। नहीं, वैसे लगता ही रहा यार, वैसे लेके जाए, जाते रहे चूतिया, इस लटका के पानी ले जात पिए वाला। हमें का पता अपने बाबू तक पानी लेके जाते हैं। अरे अंकित भैया, अंकित भैया, अरे यहाँ आओ एक मिनट। जाए दियो भाई, बहुत जोर से लेटरिन लाग बाटे। ठीक बा? हाँ, हम जानी, हम बोली बोलता, तोरे लेटरिन नहीं लाग बा, सिर्फ कहा था हो बस। अरे गलती होई गई, सब ऐसे गलती होत अंकित भैया। ये बताओ, वही दिना के बतिया हमारे दिल पे तो नहीं लियो है? ना है, दिल पे ना लेना यार। अच्छा चले दियो यार हमें सुभाष भैया, ठीक बाटे, बहुत जोर से लेटरिन लाग बा, पेट ऐंठत बाटे। अरे बैठबो तू यार, तू बहुत मजाकिया हो। अरे जाए दे यार, काल मनोज चाचा के नौता खान है यार, वो ज्यादा खा लेन हमें लागत बाटे। अरे बैठबो यार, पनिया हमहू पीबे यार, तू बैठबो। कोनो जरूरी काम बाटे? जरूरी काम नहीं बा ना, हम जानी बाटे, हम जा देबो यार। बैठबो तो तू। अरे बहुत जोर से लाग बा यार भैया। लेटरिन नहीं लाग बा, हम जानी थे। अरे यार। अपने बाबू पानी ले जाता हूँ। पानी ना ले जाए, लेटरिन जाए बाटे। लेटरिन अरे हमहू पीबे ना, बैठबो पनिया, बाबू पानी ले जाते, पनिया हमहू पीबे। अरे मीठा उठा ले देबो यार। मीठा उठा है? ना ही मीठा उठा ना ले। लेटरिन जात हन यार, बहुत जोर से। लेटरिन तो पनिया वैसे ले जात हो बाबू के झूरे झूर। हाँ? यार, हरदम हरदम मजाक निक ना लगता यार। जब मैं पनिया पी ली थी, ओकरे बाद जाओ तू यार। No, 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 no. बिना मतलब के हमार पानी आधा खत्म कर दे। No, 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 no. अब आराम मिला हमें। अब बताओ जौन बतावे क होए। पहिले नहीं बताए सकत रहे हो कि जाइथन झाड़े? सौंसे ला पानी पिया दिहो हमें यार, मानो धर्म भ्रष्ट कर दिहो हमार। हम सुबेरे हम पूजा करी 3 बजे। 20 दाएं बताएन, तू सुनो हमार बतिया एको दाएं। अरे हम कहेन लंठई करत होबो यार, तू मजाक करत होबो। हम मजाक वजाक नहीं करी सुभाष भाई, मजाक करत है कॉमेडी अंदाज वाले, ठीक है, हम नहीं करी मजाक। भाई, परसों भैया, वल्लीपुर जाए के रहा। वल्लीपुर? हाँ, हाँ। सुनो, हम तुम्हें बताई, वल्लीपुर एक काम करो, तो हियाँ से जाओ सोहावल, और सोहावल से वही कट लियो दहिने हाथ। भाई, उ रास्ता सही बा? हे भैया, सुनो, हम बताई, वहाँ जाए के बा। तुम्हें कुछ पता नहीं ना, शांत रहो। सुनो भैया, ये सुनबो। तू जाओ पहले सोहावल, हाँ। सोहावल से दहिने घूमे, वही दहिने वाला। भाई, दहिने कहाँ घूमिया मैं? अरे दहिने घूम के सरिया पहुँच के वल्लीपुर पहुँच नहीं यही है। अरे उ रहिया सही बाटे। खैरपुर मोड़वा से। भैया, उधर तू फंस जावा। सुनो हम बताई, तू जाओ सीधा यहाँ सोहावल। नहीं पता है यार। सोहावल जाओ और सोहावल से जाबो फंस, हाईवे। इनके बकते है ना, सुनो, जाबो फंस तू। तुम्हें कुछ पता बा लुगुरी का? हे भाई, दोनों जने लड़ो ना, ठीक बा? दोनों रास्ता तू बताए दो, दोनों रास्ता कहीं हम चला जाब। भैया सुना, तू यही कोटसराय कहीं जाओ, और इसे रायपुर की कहीं कट लियो, नहरा नहरा, और नंबर 1 के रोड है, कहूँ फंसबो ना, और इनके बताए में रहबो ना, पता लगे राही में तोहार गाड़ी पंचर हो जाए। जाए और चालान कटा लियो, इनके बताए चालान कटे तोहार। तुहे हम बताए, सीधा एक पोला वाली पकड़ो, सीधा 2 फुटिया, 2 फुटिया से निकलो खड़गपुर, खड़गपुर से खैपुर से घूम के वल्लीपुर। या बताए रास्ता, या भूल नहीं है यार उधर। यार, हम जहाँ जैसे करी थे, तहे तू उंगली करत हो। हम उंगली तू यार, वैसी कहीं है, भूल नहीं भैया, बहुत रास्ता बा, रास्ता खराब बा, कांटा वाटा हो, गाड़ी पंचर हो जाए तो के जिम्मेदार हुए? तू होबो जिम्मेदार? हरदम आपन वाली करे हो बब्बू, एका जान लियो, हरदम आपन वाली कहे हो। हम आपन वाली कहे हैं यार, अब इनका हम रास्ता बताएं, तू कहे बीचे में आ गयो, ये वल्लीपुर के रास्ता पूछते, हमें पता बा। गलत रास्ता बतावत हो, खैपुर हुआं जाए के खैपुर की घूम जाए, कौन भेजा बाटे? अब हुआं जाए हाईवे पे। खैपुर के चलो ठीक है, खैपुर घूम जाइए, लेकिन रास्ता खराब बा, गाड़ी पंचर होई, ओकर के जिम्मेदार हुए? ऐसे कहीं जाए, बढ़िया हाईवे रोड बना बा, जीटी रोड, वही कहीं पहुंची है आराम से। हाईवे चलनवा कट जाए, रायपुर की मेला कहीं से मेला देख लिया यार। हमारे कामे में उंगली ना किन करो, हम साफ साफ बताए थे, खैपुर को घूम जाए। तोरे कामे उंगली यार, फर्जी ना करो। सुनो, तुम्हें बताई तुम्हें, सीधा हियाँ से जाओ सोहावल, सोहावल से प्रेम से निकलो, 2 फुटिया पकड़ो, कोला से ऐसे आराम से खैपुर की सीधा ढर्रा। भैया, सुनो, हम कहने फंस जाबो तू, अगर तुम कहे जाको जाओ। कहाँ से फंस जाइए? हुआं से ढर्रा लाग बा। अरे सीधा यार, कोला कहीं कहा जी है यार, बताओ, रास्ता सही नहीं ना, हमें कल यहाँ आन वही कहीं। हे भैया, लड़ो ना यार, हमें जाती, हम चला जाबे, हम रास्ता पूछ ले दूसरे, हम बहुत बड़ी गलती हो गई जौन तुसे हम रास्ता पूछ ले ने, जा दियो हमें। कोला कहीं जाबो कि ना जाबो? साफ बात। जा तो कोला कहीं ना। अब तुम्हें पता होइगा ना, अब एक कोला कहीं जाते हैं, बीच में उंगली बाजी ना कियो। कोला कहीं जाते हाँ, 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 कोला कहीं जाबे। हाँ। और अब तो उंगली कियो ना, तो हमार तो खान पियन छूट जाए, जान लियो। बब्बू, बोले ना बीच में, तू जान लियो का। तू जाओ कोला कहीं, ऐसे सीधा ढर्रा लाग गया भैया, वही के निकल जाओ। ठीक, ठीक भैया। भैया, इनका कहा कि काल के लुगड़ी का पता बाटे, अगर तू कोला कहीं गयो, जिंदगी हम बता दें, पहुँच नहीं सकते तू हुआं वल्लीपुर। अब पहुँच जा, मोछ मुड़ा दिया अपन। तू दादा, एक जने हमें रास्ता बता दियो भाई, हम जाई, हम बहुत बड़ी गलती कर दी है। सीधे से बता, कोटसराय कहीं जाओ, हाँ। खान पियन के हमें कहा थे ना, ठीक। यार, इनके निखिया नौता करे, सब बंद कर दे यार। ठीक बा, ठीक बा, खान पियन के हमें ना हम चला जाबे, चला जाबे। यो, गो।